तोका बताई थे। ए बाबू, ए, मऊ लिया चला हो। ए अरे, बाबू। अरे। मऊ लिया चला। पड़वा ऐसे ही बिना कहत रहे ना कि तै जिन चल, लम्बा का रास्ता बा है। अरे नाही बाबू, लिया चला, चला। भगवान एक के बेटवा देहेन, तू हउ देखा था लंगड़ लूल देहेन, हमरे जिंदगी के कुछ। नहीं बाबू, हमारे ऊपर लादा, मऊ चला। अरे पहुँच गया है अब। चलो ठीक बा। अरे, एका त हम चिन्हत हई। अरे समधी जी, जय राम। अरे समधी जी, जय राम, जय राम, जय राम। अरे समधी जी, ई का औलाद फाने है हो? अरे खिचड़ी आइ गई समधी, जानत नाई है। खिचड़ी आइ गई? हाँ, तोहरे यहाँ तो चलत है। अच्छा, अच्छा, अच्छा। कहाँ गए रे बचैया? हाँ बाबू। अरे बिट्टी के बुढ़ऊ हन गोले पर। पाला की बाबू। आजकल खुशी रहा, खुशी रहा बेटवा, बहुत संस्कारी लड़की अब तोहार राजू। अरे का कहत है, आजकल के लड़कियन का अंगुरी धइ के सिखउबा पढ़उबा तो समझत हेन। हाँ, का करबा हमरा। हाँ, संस्कार नाम के चीज नाहीं है। जानत हम भी, हम जात रहे रच्चा बजारे, कुछ काम रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। तू चला, मालकिन बाटी। चल, अच्छा, हम चल। मालकिन बाटी हम, हाँ, जा। चला, चला, फिर आओ। जा, हम आवत। चल, आओ, आओ, आओ। जा बचाई। जा, जा बचाई। आओ रे, आओ, पहुँच गए, आओ। अरे राम हो, हे भगवान, खिचड़ी बहुत भारी पड़ जात। बैठे, बैठे। चल देबे, तोके कौनो काम धंधा नाहीं रहा का घरे? का करी बाबू, दीदी घरा देखे ना रहे, यही के नाते तोहरे सथवा चला आए, देख ले। ठीक के है, ठीक के है। केहू घरवा देखात नाहीं, समधी तोहर चला गएन। समधीन, ए समधीन, अरे कहाँ हऊ हो? अउ तू रच के अखिया सेक लेइत हम आपन। हाँ, का लजात हऊ? तोहार भसुर थोड़ी हई, तोहरे बेटवा के ससुर हई। आवा, निकले हर। तब त बियाहे में हाथी घोड़ा मांगत रहू, और आज लजात हऊ। हाँ, कहाँ हऊ हो, निकला। का चिल्लात है समधी? बुढ़ाई आइ, लेकिन ढुढ़ाई तोहार छुटी नाई अबे तक। पालागी मामा। खुश रहा बेटवा, खुश रहा। और बतावा, का हाल चाल बा? और का बताई, लड़किया ना होत ना, तब्बे हम तोहका बताई देइत, हम कैसा नहीं। अच्छा, तोहरा तो जवानी अबे तक छटकतई बा। ए नाही, डंडा लेके टहरी, तब खुशी रहबा तू। आपन तो एकदम बहुत हालत खराब बा। और तबीयत पानी ठीक बा? हाँ, तबीयत पानी ठीक बाटे। हाँ, हमहू आए, खिचड़ी लेके आए है, तोहू खाए लू नरमय दुइ चार ढुंढा। और बतावा समधी, कैसे अही तोहरे मालकिन ओलकिन? मालकिन के जिन पूछा, बस ऐसे ही ठंडी पाला में जिंदगी बीतत है। अच्छा समधी, तू बैठे रहा, जात ही हम बिटिया के तोहरे भेजब, चाय पानी के इंतजाम कइके लेके आवत है। अच्छा, अच्छा। हाँ। जा। बैठे रहो। अरे देखू बहकू जिन। अरे हम आज कतौ हिले बने। ढेर दिन तोहार होई गवा दर्शन करे। बाबू पालागी। अरे बचई आइ गऊ। खुश रह, खुश रह, बड़ी खोइजा राजा होइजा। और बाबू, माई बा भले? हाँ, सब ठीक है। तू कैसे हऊ? ठीक है बाबू। अच्छा, अच्छा। हाँ बाबू। पालागी दीदी। खुश रहा भैया, खुश रहा। और भैया बाटा भले? और ठीक बा दीदी, तू कैसे बाऊ? हमहू ठीक है भैया। बहुत दिन होइ गया रहा बिटिया, हम कहे चली खिचड़ियो देहे आई, हाँ। यही बहाने तनी हाल चाल होइ जाए और घूम फिर लेई। जानत हू दिन भर बैठे, तो बाकी सब ठीक बा ना? ऊंची ऊंची बखरिया देख लोभाना भैया बिरनू। का भा बहिनिया? इतरा के मरमिया नाही जाना भैया बिरनू। रतिया में आवै के दारुइया, मुई के या मारिया, मुआवै भैया। कहाँ बा उ सरवा, कहाँ बा? गिरो, गिरो, गिरो। अरे हमरे बपई। चुप रहा, चुप रहा बिटिया, माथ पिराए लागे, चुप रहा। अरे हमरे बपई। आवत ही हम तोहका बताई देब जरा, जौन घुसरी है घरे में। तोहरे कुल गुड़ी गाँठ ही है। आए घरे में भी, उ तो है हम छोड़ा मैंने। कहाँ गए रे? कहाँ गए? भाई। यहाँ बैठी यहाँ के। खड़ी रह, खड़ी रह, तोका बताई थे। बताओ, का कहन करे? बताओ। कहे आई कुछ ना। नहीं तो कहे हो बे? अरे पूछ ले समधी, सब कुछ नहीं कहे, राम और राम कहा था। बिना कहे तोहार जीव माने? अरे हे समधी जी, का भा, काहे समधिन के मारत है? अरे यार समधी, तू ना जानत है का, बड़ी कुकुरी बे। अरे समधी भाई, ये तो ना, ये सब जब आ रहे मेहरारू रहे, बिल्कुल नजर को नाते कुकुर से कहा था। अरे समधी जी, बतिया का भाई बतउबा? ई कुछ न कुछ बोले होए, बिना बोले तो एकरे रही न जाए। अरे हम कुछ नहीं बोले है, पूछ ले। अरे मर्दबा बतउबा बतिया का भे यार, तू घेर के समधी। अरे यार समधी, तू जानता ना, इसी तोहरे बिटिया को परेशान कह रहा था, ये आज पता ना तोहका का कह दिया, जवन तू इतना रोवत है। हमई का कह दे? हाँ, जरूर कहे होई। अरे, कुछ नहीं कहे। अरे हे समधी जी, सुनबा? अरे हमई समधिन कुछ नहीं कहीन है। तब का रोत है यार? अरे हमार बिटिया आइ हमरे लगे रोवत है त हम रोउब ना। ये का भाई रोवत रहे? अरे मर्दबा तू आदमी है का, सठियाई गया है, जा यहाँ से। अरे यार भैया, हम कही तोहका कुछ कहे बाई, तबई तू इतना रोवत है। यार हमार तो दिमाग खराब है, हम चला जाब समधी जी। नहीं, नहीं, बैठे रहा, बैठे रहा, बल्कि हम ही चला जाते हैं। गलती होइ गो फलाने की मम्मी। आदमी बुढ़ाई जात है तो नहीं समझ पावत कुछ। देखत है बिटिया और बाहर बाप है तो दुख तकलीफ न बटी ही। अब समझ नहीं आए तो हम कहीं कुछ कहे रहा भाई। ए समधिन, बैठा, बैठा तू। जाए दे, तोहार आदमी है, तोहे अच्छा खराब डटही मरही, एक गाले मरही, तो एक गाले तोहे प्यार करही, जानू। ए दुल्हनिया। हाँ, अम्मा। जा अपने बाबू कुछ लिया के भले खिया होई तो दजरो के लदिया आगे मुँह दे। जात है अम्मा। जा, जा। जा, तोहू नहाए धोए ले समधिन जा। जा, हम बैठा है, जा।